उठ जाता हूँ भोर से पहले, अब सपने सुहाने नहीं आते। मुझे स्कूल ना जाने, अब बहाने बनाने नहीं आते। कभी पा लेते थे घर से निकलते ही मंजिल को, अब मीलों सफर करके भी ठिकाने नहीं आते। मुँह चिढ़ाती है खाली जेब महीने की आखिर में, अब बचपन की तरह गुल्लक में पैसे बचाने नहीं आते। उठ जाता हूँ भोर से पहले, अब सपने सुहाने नहीं आते। क्या बात है, क्या बात है! का हाल है बड़के बप्पा? हाल ना पूछो या भैया, तबीयत नाई ठीक है। तबीयत हमरो नाई ठीक है ये बड़के बप्पा। दुइ तीन दिन से दिना भर में तीने दाईं खाए पाइत है। हम्मे डॉक्टर साहेब बताइन है कि तोहार प्लेटवे कम होइ गए है। अरे तो यहमा कवन बड़ी मुसीबत कई बात है? केतना प्लेट चाही, हमरे हियाँ से लइ लियो। केतना प्लेट के कमी है तुहें? 50,000। आ, काव कह, 50,000? अरे दुकान खोले के का? अरे नाही यार, तै बात अबहिउ नाई समझ पाए। कल्हियाँ गए रहेन सरकारी अस्पतलवा मा, जाँच करायन तो डेंगू निकरा। केहमा ए बड़के बप्पा, हमरे खुनवा मा और तो और 50,000 प्लेट कम बताइन है। बे बड़के बप्पा, वका प्लेटलेस कहत है मर्दवा, तू प्लेट प्लेट करे हयो तब से। हम्मे लगा जेहमा नमकिनिया बिस्कुटवा धइ के खावा जात है, ऊ प्लेट के कमी है तोहरे। अब डॉक्टर बताइन है, पपीता के फुनगी खाओ, नीम के पत्ती खाओ और बकरी के दूध पियो। बड़के बप्पा, बढ़िया बहाना पाए हयो, तुहूँ फल फ्रूट दबाई के खाओ। अरे कल्लू, हमरे ऐसा त जंगरौ कम होइ गए है, दबाइब कैसे यार? अरे यार, वस दबाई के नाई, हमरे कहे के मतलब ढेर ढेर खाओ। तोरे में है एक कमी है, ते कौनो बात साफ साफ नाई बतौती। बात ना पकड़ो यार, बहुत खूंखार बीमारी है, एका हल्के में ना लिहो, नहीं निपटिन जाबो। साला सुगरवो बढ़ि गए है, लाओ बेच लाई। मजाक नाई करित है यार, डॉक्टर कहत रहे हमेशा चेक कइ लिया किहो। अब रात मा तीन चार दाईं उठ उठ के किचन मा जाइत है, तीन चार दाईं चेक करित है डिब्बा। वह सुगर के बात नाई किहिन है, वह खुनवा मा जवन सुगरवा होवत है, वकर बात किहिन है। वाह भाई, जब तक बउरहा जिंदा हैं, हुसियार खाए बिना नाई मरिहैं। हम्मे तो दाल मा कुछ काला लागत है। तुहें तो बहुत कुछ लागत है या भैया। काव तुहें दाल मा कुछ काला लागत है? हम्मे तो लागत है न बड़के बप्पा, केहू के दुख सुन के केहू का तब तू उधार देत हो, और जब तक तू ओका आपन दुख नाई सुनइबो, तब तक ऊ तुहें उधार दियई ना। हम्मे तो लागत है तू जान बूझ के बीमार भयो है। कल्लू, ऐसे तू ढेर दिमाग ना लगावा करो भैया, नाई कहियो हैंग होइ जाई ना, तो घरहू क धन पैरा होइ जाई। अपने घत समझे हो का? और कहो कल्लू, वहर के हाल? ना पूछो ये बड़के बप्पा। फूलों की रानी, बहारों की शहजादी, फूलों की रानी, बहारों की शहजादी, दिल तोड़ कर चली गई कुत्ती कमीनी हरामजादी। यही पर तोरे ऊपर गुस्सा लागत है, तोका हरदम आशिकी सूझा रहत है। पता नाई कौन वायरस घुस गए है तोरे दिमाग में। अरे हम तोरे मामा हियाँ का हाल पूछन है। अरे तो ऐसे पूछो ना ए बड़के बप्पा, वहर के तो सब चकाचक है। अरे बनवारी भैया, काव बतुआत हो सन्हे सन्हे? तुहूँ आइ गयो सूंघत सूंघत। अरे नाही बनवारी भैया, कौनो गझिन बात रहा का? हाँ, काहे, तू बीड़र करबे हो का? तुम यार हमेशा जहर बोलते हो। तुम यार बतिये वैसे करते हो। अरे यार, पूछने में क्या बुराई है? अरे तो बातौ कहूँ गझिन औ बीड़र हुअत है? हाँ तब का, कौनो बारीक बात बतुआओ तो उ गझिन। तै है भट्ठ गंवार, मने बतियो कौनो बारीक औ मोट हुअत है? यार बनवारी भैया, तुम नहीं समझोगे। हमें तो लागत है तोहरे इतना समझदार यह धरती पे केउ हई नाई है, सही में। अरे यहाँ तो आइब गुनाह है। अच्छा, ई बताओ बड़के बप्पा, तोहार और सुखे का बाझ काव रहत है यार? बे, तै जनते नाई कल्लू, हमार केहू से बाझ नाई रहत है। ई नोक झोंक, झगड़ा और मारपीट खाली मनोरंजन के लिए होत है। अच्छा, हाँ हो, चार दिन की चाँदनी है, फिर अँधेरी रात है। हँसा बोला करो, पता नाहीं कब काव होइ जाए यार। सही कहत हो बड़के बप्पा, ओकरे घर में खाली तीने परिवार, एक बाप, एक महतारी और एक लड़िका। अरे सबके घर में एक बाप और एक महतारी रहथिन, आगे बताओ। बस बतावे कुछो नाहीं रहा, इहै डाउट रहा, क्लियर होइ गए। अरे तू हो बदाई बहा, जौने जान लियो ये बड़के बप्पा। बड़के बप्पा, कहाँ गई बड़की अम्मा? पता नहीं, जाओ हेरो, जैसे तू है वैसे वै। ई बताओ मने हम करिया हई? नाही, बिल्कुल नाही। ई बताओ मने हम पौआ भरे खाई? नाही, बिल्कुल नाही। तब कैसे ये कहत है कि जैसे तै है वैसे तोरे बड़की अम्मा? अरे महारानी, जबाने हुए, फिसल गए हुए। कहूँ जो हम फिसल के तोहरे ऊपर गिरे ना, तो तोहार कचूमर निकर आई। कचूमर का, हमार तेरही होइ जाए है। सही कहो बड़के बप्पा। तू हमार मजाक उड़ावत हो। देखो झिनकू क अम्मा, तोर तबीयत नाई ठीक है, झूठ बोलब नाई। तू देखही में कार्टून लागत हो। आज तो तू गयो काम से। अरे कलुआ भाग, हाथी बौराई गए। काहे के भाग लियो? परसादी ले लिए के चाही।